रानी जी। कहो सही मा बड़कई जिज्जी, तू सही कहत हिउ। राम रे राम, वह आवत ही। उनका तो भैया कला छला तो दियख दियख के अपरबल भा होइ जात है मनई हो। सही कहिउ बड़की दीदी, तब्बे तो सोची 4 किलो बूढ़ा मटर काहे मंगाई ही। आए? बताओ छोटकी, ते कई दिन से कहत रही कि अम्मा मटर मंगाई लिया, मटर का निमोना बनावे का, बहुत दिन होइ गवा है मटर का निमोना नाई खाएन। तब कहिन मटर मटर, का मटर मटर किहा रहत हिउ? मटर मा इहाँ तो अतना आग लाग है, अतना महंग मटर है, के मटर मतलब खात है। अब देखो 4 किलो मटर मंगाए ही, इनका बिटिया आवत ही तब का हमरे सब बिटिया ना होई, हमरे सब पतुआ ना होई, उनका कुछ लगतै नाई है? हाँ, बिटिया आवत ही तब बूढ़ा के, तब सुबेरे सुबेरे मटर का घुघरी न छौकाई, पूड़ी न बनी मटर का, निमोना न बनी, पकौड़ी कचौड़ी न बनी, कुल तो बनबे करी ना। ऊपर से हम्मे कहिन कि मटर एतना कपारे पहिया चढ़ा है कि उतरे के नाव नाई लियत है, इन्हें सबका मटर खइहैं लोले लाल के बिटिया लोग, ऐसे कहत रही हम्मे। बताओ, अब ये कौने छोले लाल के बिटिया हुआ ये, जौन मटर खवावत ही बूढ़ा, बुढ़िया बहुत खराब ही। अरे जौन तोहरे अगवा रखा है ना छोटकाई, ज्यादा नाई, 2 किलो मटर है, और 2 किलो अभी घरा मा इहाँ रखा है। कहिन कि जब एका छोल लिहा तो वका काल छोलो, वका निमोना बनाए दिहा, कचौड़ी बनाए दिहा, सुबेरे सुबेरे हमरे बिटिया खाती चाहे के साथे दाना छौंक दिहा, वाए हमरे सब मनई ना होई, उन्हें दाना छौंक छौंक के दिया बाई। हाँ बड़कई जीजी, उन्हें दाना छौंक छौंक के दिया, तोहरे हाथे के उन्हें सवाद आई। वही तो ऐसन सवाद लियत ही कि उन्हें खाती बाहर से खाना बनावे वाला बावर्ची बुलाए परी, बावर्ची, तब उन्हें टेस्ट आवत है। हमरे सबके हाथे मा इहाँ तो एतना बढ़िया खाना बनाई दी, मनई उंगली चाटत है, और उनके छछंद के आगे हमार सबका खाना फेल फेल। तू तो जनता ही हो बड़कई जीजी, वा केतना छछंद पादत ही खाना पीना कहिया लेके। मम्मी जी ऐसे नहीं, मम्मी जी वैसे नहीं, पता ना नहीं काय। अब बड़कई जीजी तुम्हें बताई, अबही मोटरोला के जौन नौका फनवा ना आवा है, फनवा, और सबसे महंगा वाला, उहे खरीदिन ही आए, ओका फट से नी स्टेटस लगाई दिहिन। हाँ, सोने का अबसी, का नाम है, मारवाड़ी नथनी लिहिन ही। हाँ, ओका ऐसे खील लगाई के बढ़िया से नी, नवा नवा साड़ी पहिन के स्टेटस लगाई लिहिन ही कि देखा हमार भौजैया जरी जाए। अरे हमरे काहे जरी भाई, तहरे मर्द कमाई, तहार मरद तहे ओढ़ावत पहिनावत है, खवावत पियावत है, तो अपन शौक पूरा करत ही, तो हमरे काहे जरी? आए, हमरे जर के का होई? हमरे सब काहे कोई के सुख दिया के जरी भूंजी कि नाई बड़कई जीजी? भगवान हमरे सबका जतना दिया, हमरे वतने में खुश हन। हाँ, पहिले कई चक्कर हमहू देखत रहेन। हाँ, जैसे नवा साड़ी खरीदे, वैसे पहिन के स्टेटस लगाए दिए जोरते न। चाहे उहे पुरनकी मोबाइलिया रही, इनके पहिले सैमसंगवा वाली, उही मइहाँ। अब भले नवा सवा खरीदिन होए, इतना नाई हम जानी, तो अब जानता ही हो, घरे द्वारे मइहाँ काम वाम काज करत करत टाइम इतना बीत जात है कि मोबाइल सोबाइल उठाए टाइम ये नाई लागत है। उन्हें सबका का है, अब भाई नौकर चाकर जानो उनके घरे द्वारे लाग है, उनका का है, बस नहाई धोई निकरी, पूजा पाठ कीहिन, बस नाश्ता टेबल पहिया लाग गए। और ओकरे बाद वहिया अपन झाड़ी बान्हिन, सिंगार पटार मइहाँ उहे रील फील बनावे चालू कर दीन। हम सबका गोरू बछरू मइहाँ लाग जात है टाइम, कहाँ पावा जाए इतना टाइम साइम की मोबाइल उठावा जाए कि नाई? तब बड़कई जीजी 5 मिनट गांठ धरे का टाइम नाई मिलत है कि सुहताई लियो। हाँ, मोबाइल सोबाइल का कि सुबेरे 5 बजे से उठा करत करत संझा कहिया रात 11 बज जात है, करिहा सीधा करक नाई मिलत है। जैसे अगर बैठी जा तो बूढ़ा के कमवे नाई खतम होते। हे ही कह दे रे छोटकी बड़की, दुनिया सारा दिन ये छोटकी बड़की, छोटकी बड़की, बस नहीं कोई काम रहते ना है बूढ़ा टूढ़ा कहिया। अब देखो, अब जैसे बिटिया आई जइहे तो और पता नहीं का करिहे, का ना करिहे सभे। तहार बियाह तो चलो 2-4 साल रुक के भवा है, हमरे बियाहे के बादी मइहाँ हमार बिटिया होई गई है, एक ठो 5 रुपया के टाफी नाई लेके आई कि 5 रुपया के टाफी ले कि बिस्कुट वाले आई, चल दिया थी हुआँ से नी, आए 5 रुपया के बिस्कुट नाई लिया थी, का थी का जाई मम्मी खिया जाई थे तो का बिस्कुट बिस्कुट लेके जाई, मजाल है बिस्कुट बिस्कुट लेके जाओ हियाँ से नी, झोरा भर भर के सामान लेके जाइए, साड़ी ले, कपड़ा ले, हम मिठाई, हर चीज मइहाँ दावा मारे रही हैं, हुआँ से नी नाई दावा मारे रही हैं। हाँ बड़कई जीजी, अब तो हमहू जानेन, हमरे आए बाद मइहाँ कई चक्कर आइन, पर उनके हाथे में कब्बो नाई कि एक डब्बा मिठाई देखेन होए कि एक ठो चॉकलेटो देखेन होए, बिल्कुल नाई। हमार भले एक दिन कलुआ कहता रहा कि हे मम्मी बुआ कुछ लौता नाई आवत है, सबके बुआ आवत ही तो चिज्जी लावे, आम लावे, केरा लावे, फल लावे, मिठाई, रसगुल्ला, हई लावे, होऊ लावे, जिलेबी लावे। हमार बुआ तो कुछ नाई लावत ही, हम कुछ नाई कह पाएन। बड़कई जीजी कुछ नाई, हमार मुँह एकदम से नी बंद होइगा। मारे शर्म के रे हम अपने लड़का कहन, "भैया हलो 5 रुपया ले लियो, तू जा अपन जवन मन करे उ खाई लियो जा, हमार भैया लेके आए।" कुछ कह नाई पाएन हमें, उनका इतना नाई लाज शर्म लागत है। अरे वही चवन्नी रुपया के ना लइहे एक चीज की, एक ठो चवन्नी, अब तो चलते ना है चवन्नी, 1 रुपया चलत है कि 1 रुपया के टाफी ले आवे लड़कन कहिया फोर फोर बांट दिए, उहो नाई। आए, अब तो इंग्लिश आवे लाग है थोड़े, का थोड़े एक दो चक्कर शहर का चली गई ही। "मैं अपनी मम्मी के घर जा रही हूँ, तो क्या मीठा लेके आऊँ?" यस अंग्रेजी मरिहैं, अरबी मरिहैं, यस, हैं। अच्छा बड़कई जिज्जी, तब्बे तो सोची एक दिना फोन लगाएन बड़कई जिज्जी, आए, तब कहन, "हेलो दीदी नमस्ते।" तब कहत ही, "हेलो हाँ भाभी, मेरे पास टाइम नहीं है, थोड़ा बाद में कीजिएगा, अभी मैं ब्यूटी पार्लर में बैठी हूँ।" हम कहन, "भागो बहिनी।" मारे वसे हम फोन किहन लाला लाला कि एक ठो हमरे नंद ही, लव हाल चाल पूछ ली। आई कहिन, "भागो बहिनी, ना दुआ ना सलाम।" कहिन, "भाभी रखो, मैं ब्यूटी पार्लर में हूँ।" आए मारे आग लागा जाए इनका ब्यूटी पार्लर का। अरे यही गली गली हर हर घूमत रही, लेड़ी बीनत रही। अरे जब से शहर चली गई हैं, जब से वह अंग्रेजी मैम बन गई हैं, अंग्रेजी मैम, और कुछ नाई। हम नाई जानित है, हमरे आगे पैदा भई, हमरे आगे पली बढ़ी, हम जनते नाई हैं। अब 21 साल का है ही, 18 पूरा नाई भवा रहा, वैसे पहले बियाह कइ दी ना बूढ़ा कि कहूँ निकर ना जाए। भतार काटो नहीं कहे, बाकी का करा जाए, अब रिश्ता है तो निभावे परबे करी, नहीं उन्हें हम पूछबो ना करी। तब सोची था चलो कि हमार सबके आदमी है, उनका एक ठो बहिन ही, आपन राखी साखी बांध के खुशी मनाई लिए थे। बाकी बहुत कुछ है, अब अपने लड़के बच्चे भए हैं, आई ही अपन मुड़न सुड़न में, हर चीज में यहाँ चलो नाचिन गाई ही, ओकरे बदले चिजिया तो लई गई ही। तोहरे कलुआ भई रहा तो तीन तलिया झुमकी लई गई, हमार बिटिया भई रही तो माथ टीका नथिया लई गई ना सरारादार वाला। तब और इनके सबका ई हम का बताई, ऐसन ऐसन हालात रहा। छपरा घर रहा, छपरा का। हाँ, जब हम आयन हई तो छपरा घर रहा, तो ऐसे चूल्हा किनारा बैठी, और जब बरसे लागे तब बुद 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 पनिया चुए लागे, तब का नाम है पुरान पल्ली धरे रहा, वह तान के तब खाना बनावा जाए। तब जब एक आध साल बीता, हमार गोड़ी ये घर में परा है, तब समझ लियो छपरा से नी छत आएगा है। हाँ, इतना हमार नीक गोड़ी रहा, नहीं तो इनके सबके इतना गरीबी रहा कि का बताई। ये जन आज मेर मेर साड़ी पहन के ठुमकत ही ना, एक ठो फरक्की लई दिया रही बूढ़ा, वह फरक्की 6-6 साल साल महीना चलत रहा। हाँ, तब बड़कई जिज्जी मनई आपन दिन भुलाए जात है, छछंद पादत ही छछंद। हाँ, बूढ़ा कह गई ही, "खूब चुटुक्का बनायो, खूब चुटुक्का बनायो, हमार बिटिया आवत ही खाई खूब चुटुक्का।" हाँ बड़कई जिज्जी, काहे ना, खूब चुटुक्का ही बनाई, टेंशन न लियो। वह ललका मिर्चा 10 ठो सिलिया पीस के डाल दिया, एको ना पता लागी। हाँ, खूब चुटुक्का बन जाए, खूब तीते तीत बनाए कि कबो निमोना का नाम न लिहे, भतार काटो बहुत जीव जराई ही। तई छोटकी, तई का बताई कि सुबेरे है हग्गे जाए तो उनका गणिया भभाए पता लाग जाए कि निमोना भौजी बनाए खवाई ना कि नाय, जिंदगी भर याद रखे। नहीं बड़कई जिज्जी, ऐसन के साथ ऐसन करे के चाही। हमें लागत है आए गे गड़िया बोलत ही पी पी। हाँ छोटकी, तू बैठ के छोला, हम आई से देख कई, देखी तो। ई का देखी थे दादा, अरे रे मोरे मैया मैया, ये तो अब सी चार चक्का से आई ही, पहले तो वह स्प्लेंडरवा से आवर रही दादा रे दादा, इतना अमीरी आई गई इनके। अरे मोरी मैया, नंदरानी जी, हमरे तो यह चमक धमक के आई ही कि का बताई। हाँ, पहिले तो बस एक ठो गटइन तिलरी नाइक चली आ रही, अब तो इतना हीरा मोती चांदी सोना। हाय रे मोरे मैया रे मैया, आ हमार नंदरानी आए के फट से हमरे गले तो लग जा, हमार जियरा जुड़ाई जा। आओ, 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 आओ। चलो, कौनो बात नाय। नंदरानी जी हमार आई, सीधा हमही कहिया बैग थमाई दिहिन। काहे कि बैग वही इंसान कहिया इंसान थमावत है, जेकरे ऊपर सबसे ज्यादा भरोसा रहत है। तो नंदरानी जी का हमरे ऊपर सबसे ज्यादा भरोसा है, तो हमही कहिया अपन जितना पैसा कौड़ी लाइन है, मोबाइल है, सब हमही कहिया थमाई दिहिन। का करे का है, चली बेगिया धई के, तब नंदरानी से गले वले मिली और का। वैसे भी हम अपने नंदरानी जी का स्पेशल भौजाई होई ना, यही से नहीं तो अपन स्पेशल सामान, अपन इतना कीमती सामान हमें दे दिहिन धरे कहिया, संभारे कहिया। तब आई तो हाली अपने वो बैग कहिया हाथ नाई लगावे दिया थी, छुए तो बहुत दूरे के बात है, खोले कहिया और थमावे कहिया। अरे दैया रे दैया, हमार बिटिया आए गए। आओ, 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 बिटिया, आओ, बैठो, बैठो, बैठो ई। नमस्ते अम्मा। खुश रहो बच्चा, खुश रहो। का नाम है और कहा बहिनी, हाल चाल? ठिकाने से आए गए रहा? हाँ अम्मा, बिल्कुल हम ठिकाने से आए गए ना। और कहा हाल चाल, अपने सुनाओ। हे बिटिया, का भाई, कौनो चीज का टेंशन उंशन तो नाई है? जैसे गई रहा वैसे आई है, तनका भर मोटानी नाई है, का भा है? अरे नहीं मॉम, वो क्या है ना मॉम, आजकल मैं डाइटिंग पे चल रही हूँ और कुछ मेरी बॉडी भी फिट है ना मॉम, मैं इन सब चीजों का बहुत ख्याल रखती हूँ मॉम, सच में मॉम। अच्छा अच्छा, तब बिटिया इतना दूरे आई, अपने महतारी घरे आई है, तो का कुछ खाबो पीबो ना? अरे नहीं मम्मी, मैंने कब कहा कि मैं खाती पीती नहीं हूँ? क्या नाम है, खाऊंगी मम्मी, बस थोड़ा बहुत, जैसे कि कभी कभी खा लेती हूँ, ऐसा नहीं है, बट ये अपने घर पे ऑयली चीजें नहीं खाती हूँ। अब मम्मी के घर आई हूँ तो खाऊंगी ही। हाँ। छोट ही तो कैसे नाहीं तोहरे देही मास चढ़ा? आए, ब्याहे के बाद मइहाँ बिटिया घरे अपने जात ही, ससुरे जात ही, मार मोटाए जात ही। अब हमरे पतोहियन का देखे, मार हाथी होई भई ही, देख लिया तो जैसे लागी जैसे हाथी के बच्चा। हाँ? क्या मतलब मॉम, हाथी का बच्चा वो? I mean, अच्छा, एलिफेंट, इतनी मोटी हो गई है वो? Oh, I know, I know, समझ में आया मॉम मुझे, आ गया, आ गया, I see। मैंने भी देखा था मॉम, मैं आ रही थी ना, वो ना जो भैंस थी, वो मुझे ऐसे जोर से ना ऐसे पकड़ने की कोशिश की। शुक्र मनाओ मेरी जान, वो कहते नहीं है, जान बची लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। मैं कहाँ, अगर वो मेरे ऊपर गिर जाती ना मॉम, तो सच में मैं तो एकदम से पापड़ बन जाती। शुक्र मनाओ मेरे हाथ में बैग था तो मैंने बैग दे दिया, वो चुपचाप बैग लेके अपना साइड हो गई, मैं आपके पास आ गई मॉम। समझ गई मैं, वही थी क्या? अरे बिटिया, ऐसन नाय बोला जात है, तहार भौजाई हुए, ठीक है, ऐसन बोला जात है भला? सास तो एक दुइ बात बोल देती, नंदन कहिया तो और ना बोले के चाही, काल का हम ना रहबे, मर गिर जाबे। बूढ़ हड्डी होइ गयन है, तो काल का नहीं पूछिए तुम्हें, ठीक है बिटिया, ऐसा नाय बोला जाता है। ठीक है मॉम, वैसे भी मॉम मैं ना अपना बहुत फिटनेस का ख्याल रखती हूँ। सुबह नींबू पानी पीती हूँ, ब्रेकफास्ट में मैं, क्या नाम है, पोहे ले लेती हूँ या चिल्ला वगैरह ले लेती हूँ मूंग दाल का, और जिम वगैरह भी थोड़े बहुत वर्कआउट कर लेती हूँ मॉम। और मतलब I mean कि मैं खाने पीने का बहुत ध्यान रखती हूँ मॉम, बहुत ज़्यादा, इसलिए मेरी बॉडी इतनी फिट है मॉम। का रे बिटिया, तोर बरवा तो मार हमरेन घतन बड़े बड़े रहे, ई का जुल्फी निकरवाए लेहेसी, कटवाए लेहेसी ताए? ओहो मॉम, मेरे बाल को ऐसे क्यों कह रही हो? नजर लग गई तो किसी की, और ऊपर से मेरे बाल को हाथ लगा रही हो, टच कर रही हो, बिगड़ जाएगा तो। बरवा तो तोहार देखा में ऐसा लागत है जैसे नकली उकली बार सेट कराए ही। अरे नहीं मम्मी, मेरे असली बाल है, कैसी बात कर रही हो तुम? वो क्या है ना मम्मी, मेरे बेबी बोले ना कि तुम बाल ना थोड़े सेट करवा लो, स्टाइलिश कटवा लो, तो मैंने बोला चलो ठीक है जी, जैसी आपकी इच्छा, मैं कटवा ली फिर इसीलिए। अरे बिटिया, आए तोहरे एक ठो बेबी होइगा, तो हमें झूठा नाय बताए कि अम्मा ऐसन ऐसन बात है, इतना खुशी की बात है, आए हम नानी बन गयन है। आए बताओ ले हाला, तू बतायू नाय हमें, काहे बिटिया रिसियानी कोनो बाती खाती? ओहो मॉम, ऐसी कुछ बात नहीं है मॉम। बेबो मतलब मेरे वो, मेरे हस्बैंड, तुम्हारे दामाद जी। अच्छा अच्छा बिटिया, नाय जान पाए थे तहार सबका एबो बेबो हम। आए, अब हमरे सब, जहाँ तक फिल्म सिलम मइहाँ सुने रहन, बेबी बच्चन कहिया बोला जात है, तोहरे सबे प्यार से नहीं अपने पति कहिया बेबी बुलावे लागे हो, तो का जानी हमरे बूढ़ पुरानी अनपढ़ गवार घोड़ा छाप। ओके मॉम, कोई बात नहीं मॉम, समझ सकती हूँ, आप लोग पढ़े लिखे तो हो नहीं, बेबी के बारे में क्या जानो मॉम। और पता है मॉम, क्या नाम है, मैं उन्हें बेबी बुलाती हूँ ना, ए बेबी सुनो बेबी, तो वो मुझे बोलते हैं, हाँ जानू सोना बोलो मेरी सोना जानेमन, ऐसे बुलाते हैं मुझे। अरे बाप रे बाप, हमरे सबके जमाना मइहाँ तौ बहिनी ऐसन ऐसन बात अब त हुए लाग है। हमरे सबे कही, हे छुनमुनवा के बप्पा, हे जी, आ जी, अब त एबी बेबी चला लाग बहिनी। वैसे भी तुम्हें दामाद बाबू बहुत प्यार करत है ना बिटिया? हाँ मॉम, ये बात तो है, आपके दामाद मुझे बहुत प्यार करते हैं, बहुत। भगवान करे ऐसन प्यार मोहब्बत हमरे बिटिया दामाद में बना रहा है, कोई का बुरी नजर ना लागे, हमार बिटिया हमेशा खुश रहा है, खुश। क्यों नहीं बना रहेगा मॉम? कोई अगर नजर लगाएगा तो उसकी आंखें नहीं नोच लूंगी मैं, हाँ? हाँ, हाँ, बिटिया, उहो कहिया देखे लायक रखे दिहो। अखिया न नोचो, बाकी चाहे जवन कइ दिहो। चलो बिटिया, पानी वानी पी लियो, चलो। और मॉम, मैं इतनी देर से यही पूछना चाह रही थी, आप तो मुझे बातों में उलझा दी। घर के पिछवारे क्यों बैठी हो मॉम? अरे बिटिया, वो का है ना, आज 15 दिन बाद तो गाँव मइहाँ घाम निकरा है, तुहूँ पता है। अब आई है जब से ई शहर से नी, तब पता लाग कि गाँव में का कहत है तोरे सबके भाषा मइहाँ, धूप। तो अब धूप निकला है तो सोचन घामे थोड़े बैठ ली, हाथ गोड़ मार ठठुर गा है, घाम लाग जाई तो थोड़े ठीक होइ जाई शरीर मइहाँ, घाम लागे बहुत जरूरी है। तो हम कहन कहूँ नीक घाम तो आवत ना है, वही खरैया के लगा लई चली। तब बिटिया यहीं बैठ गए ना, अब तू आइ गई है, तुहूँ कहिया देखो घाम वाम लाग गए, चेहरा पहिया कितना चमक आइ गए रानी हमार। हाँ मॉम, ये बात तो आप सही कह रही हो। आज के टाइम पे विटामिन डी भी लेना बहुत जरूरी है मॉम, बहुत जरूरी, क्योंकि विटामिन डी लेने से शरीर में खून का भी अच्छा होता है और चेहरे पे ग्लो भी बहुत आता है ना मॉम। हाँ बिटिया, खून ऊन का तो पता है कि बढ़िया नीक दौड़ा होइ जाता है शरीर मइहाँ। ई डी ऊ का नाहीं पता हमें का होत है, मगर इतना पता है हमरे सबके भाषा धूप लियब बहुत जरूरी है। बच्चा पैदा होत है तो सुबह के सूरज के लाल किरण दियब बहुत जरूरी होत है, ठीक है। और दिन मा अपन तेल बुका लगाए के उन्हें वलार दिया तो उनका शरीर समझ लिया फिट फट रहत है, कब्बो उन्हें दुख बीमार नाहीं लागत है। नहीं मॉम, पानी कौन पिएगा इतनी ठंड में? इतनी अच्छी तो धूप मिली है अभी। हाँ हाँ बिटिया, ठंडी तो हइये है, सही है, तो पानी भी तो जरूरी है शरीर खातिर। तो तनी भर पी लियो, ज्यादा ना पियो। कहा तोहरे भौजी से नी कहि दी तो गरमाए पनिया ले आवे, चलो चाय नाश्ता कइ लियो। आई है जब से पतोहियन कहिया गोहराई था आए। नहीं मॉम, मैंने आपको बताया तो, मैं इतनी ऑयली चीजें को हाथ नहीं लगाती, और वैसे भी चाय तो मैं बिल्कुल नहीं पीती। शुगर से तो मुझे बहुत एलर्जी है। I mean मम्मा, चीनी से, मैं चीनी को हाथ भी नहीं लगाती मम्मा, चीनी वाली चीजें तो मैं खाती ही नहीं हूँ। अब आपकी बहुओं की तरह तो नहीं हूँ, दिन भर मुँह चरते रहे मेरा। ठीक है मॉम, मैं इतना चराती नहीं हूँ जो खा खा के भैंस की तरह मोटी हो जाऊँ। मॉम, जिस हिसाब से ये लोग मोटी है ना, मुझे तो ऐसा लगता होगा ना कि जो जिसमें आटा नहीं सानते हैं परात, वो परात लेके बैठती होंगी, उसमें चावल रखती होंगी, और जो बड़ा वाला पहले भंडारे में, क्या नाम है, बनता नहीं था खाना जिसमें चावल वगैरह सब्जी, मुझे लगता है उसमें चावल बनाती होंगी, परात में लेके खाती होंगी इतना इतना चावल, तभी तो इतनी मोटी हैं। हाँ बिटिया, बतिया तो सही कहा थी, खाना तो बहुत बनत है कि का बताई, दू दू आदमी का खाना अकेले हमार बड़की खाए जाती पतोहिया। तो हमहू सोची थे का करे का है, खाती खाए दियो अपन, करत तो ही सब जनी, आखिर घर दुआरवा उन्हीं सब तो देखत ही भालत ही, आए उन्हीं तो खेत खनियान ले करे जाती भाई, करत ही तो खात ही, पेटवा भर ले तो खइहैं, पेटवा ज्यादा तो खइहैं ना, हमहू कुछ नाहीं बोली तो है। पर एक बात है बिटिया, चाहे जतना अपने पतोहियन का रिसियाई ली, बोल ली, कोहाई ली कि पतोहिया भात ना खावा करो, रोटी खावा करो, ताकत बनी, भात खाए शरीर में पानी भरत है। ये भतार काटिन हमार पतोहिया तनको नाई मानत ही हमार बात, तनको नाई सुनत ही कि सुन लिए कि हमार सास हमें खातिर फायदा खातिर बोलत ही ना, मनते नाई ही ये भतार काटिन। वह थरिया भर भात लइ लिहैं, साग लइ लिहैं, दाल लइ लिहैं, झबलिया लिहैं, चल दिहैं कामे काजे मइहाँ। हाँ, चाहे जतना खाए पर कामे काजे मइहाँ पीछे नाई रहत ही, ऐसे कमो काज करत ही, कतौ कहबे अपने पतोहियन कहिया। हाँ मॉम, जब इतना खाती हैं वो लोग तो करना तो पड़ेगा, नहीं तो सोचेंगी मेरी सासू मॉम गुस्से नहीं करेंगी। हाँ मॉम, मैं भी तो देखी थी जब पिछली बार आई थी ठंडियों में मॉम, लगता है रात को शायद आपने फिश बनवाई थी, तो मैंने कहा नहीं मॉम, मैं फिश नहीं खाती हूँ, I mean मछली, मछली बनवाई थी ना वो छोटी वाली जो कि मैं खा नहीं पाती हूँ ना मॉम, तो वो मछली थी, इतनी बड़ी मछली थी, मतलब इतनी सारी कढ़ाई में मछली थी, और रात का ही चावल भी था मॉम। और मॉम चावल निकाली और लगी गबा गब, गबा गब मॉम चापने, इतनी जल्दी, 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 जल्दी। वो ऐसे खा रही थी ना कि उनके मुंह में मेरे को लगता नहीं है कि एक भी कांटा चुभा होगा। मुझे तो लग रहा वो सीधा ऐसे उसमें डालती थी मुंह में और सट से पेट में जाता था। अरे नंदरानी नमस्ते। खुश रहो भाभी, खुश रहो। भतार काटो नहीं का अबही देखाई परी है। आए तो अबही, अबही तलुक कहाँ रही है? ना जान पाई रहा कि दीदी आई ही। आई अब नमस्ते करे, ना चाय, ना पानी, ना कुछ। खाली हाथ झुलावत आई गई है। कम से कम जब पता रहा, बड़की दुल्हनिया बताइस रहा, तो ना तुम्हें चाय पानी नाश्ता का व्यवस्था करे के चाही। आई तोहू ही सासू अम्मा जवन मेर के खरखरे बोले लागत ही। अब चाय वाय चढ़ाए के आया ना है कि अब कूद परी चाहवा मइहाँ, तो हम सोचन जबली चाहवा पाकी जबली जाए दीदी का पैलगी दुआ सलाम कर आई, हाल चाल पूछी आई, का हाल चाल है उनका नंदुआई का, उनके घर का हाल चाल। तोहू सासू अम्मा जवन बिटिया के देख लियो कि खर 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 बोले लागियो, अबली तलुक नाई बोलत रहियो। अब यह बतिया कहाए जात है, अब बुरा मान जाबो तू। हाँ, नहीं तो। और सासू अम्मा, आओ, एतना कुल्ले सामान बताई दी रहा, बनावे चुनावे कहिया, उहे कुल आपन तैयारी सैयारी करा जात रहा, पीसा उसा जात रहा, तो सिल्पा पीसे खाए तो टाइम नाई लागत है। कौन मिक्सर, कहन कब्बे नाई कि मिक्सर, नंदोई से नहीं के ठीक, नंदोई कही था वो। ई बताओ बच्ची, नंदोई का हाल चाल है? बाकी बात बाद में ही है। क्यों भाभी, क्या बात है? आप जबान से लड़खड़ाती हो, हकलाती हो क्या? ये क्या होता है, क्या नाम है भाभी? अरे नाही नंदरानी जी, वो थोड़े हम जल्दी जल्दी बोले लागी था ना, तो थोड़ा हल्का हकलाई जाए था और कुछ नहीं है। तो हम ऊ कहत रहन कि सासू अम्मा तो, का नाव है, बड़े जन से कहन और उनसे कहन कि जा बनवाए लाओ, का नाव है, मिक्सरवा तो कोई नहीं सुना, तो वही सिलिया पहिया जानत हो, कचौड़ी बनावे कह दी रहा, निमोना बनावे कह दी रहा, तो वह सब बनावे का तैयारी करत रहन और का, सत्यार नाई बैठी रहन। अच्छा चलो ठीक है, बनाई तो कुछ। अच्छा का नाव है, मटरिया का पुड़िया उड़िया कचौड़ी उचौड़ी बनायू कि नाई? अरे दीदी, आपसी कैसन ई परकटी घतन बार कटाए आई है, घटबर देखाता है, अपने हाथ से काटी है ना, यही से नी। हाल ना चाल सीधा बराए पहिया नजर पड़ेगा कि हमार बिटिया का लगाई, का ना का करवाई, का ना करवाई, ऐसन वैसन समझत ही हो। आए? अरे नहीं। इन सब चीजों के बारे में। तू का सोचत हो कि हम पढ़ी लिखी नाई हन, हमें इंग्लिश बोले नाई आवत है, हमें पार्लर के बारे में नाई पता है? पर उ का है ना, हमरे, का नाव है, उनका हमें सादगी मइहाँ देखत बढ़िया लागत है, वह हमें सादगी मइहाँ देखत है, उन्हें हम सादगी मइहाँ पसंद हन, त थोड़े हम सिंपल में रहित है। आर बार हम ऐसन काट दी, ऐसन इन्हें सजाए बजाए दी कि मनई देखे तो देखा करे आए। ये का सोचत ही? अब का कही इनके आगे? अब हो तू नंद, अब कौनो चीज कह देबे तो तू सोचबो फ्री मइहाँ करवाई ली भौजी से तब जाई। हाँ, नहीं तब एशियल फेशियल मइहाँ चली इनका गाड़ मुछुए। बतइबे ना करब हम। अरे भाभी, क्या हुआ? सोच में पड़ गई क्या 10,000 का नाम सुन के? अरे नहीं नंदरानी जी, वो का है ना, हम सोचेन कि एक हमरे सहेली कटवाइन ना, तो उनका कटवाई 200 रुपया बारे में लाग रहा, स्ट्रेट करवाई 500 रुपया, नहीं लाग रहा, 50 रुपया लाग रहा, धोआई वाई लेके कुल 500 रुपया टोटल लाग रहा। आए तो वही सोचत रहन कि नंदरानी जी कैसन 10,000 बताए दिहिन, और काव काव करवाइन वरवाइन होइहैं, यही से नी नंदरानी जी। हाँ, हाँ, तुहें का पता है, तू तो बस गोबर पाथा ही है, कंडा गोबर मइहाँ रह गए है तहार जिंदगी। ये जानत ही हमार बिटिया कहूँ लल्लू पंजू घर में शादी ब्याह कराए हन, इतना अमीर है हमार बिटिया का घर वाले सबे, ऐसे नहीं अपने हाथे कटी है हमार बिटिया, भला ले गई है कौनो बढ़िया मन, तो उनका कहा था का, अरे हमरे नौवे नाई आवत है वो। मॉम, ब्यूटी पार्लर मॉम, अच्छे वाले ब्यूटी पार्लर में। हाँ, उहे, उहे, ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर मइहाँ ले गए होइहैं, तो कटवाए बढ़िया से नहीं हमार दामाद लेके आए होइहैं। हाँ, जानी था बूढ़ा कितना ब्यूटी पार्लर है तहार। मम्मी, एक बार मेरी फेस को तो देखो, कितना ग्लो आ रहा है। मम्मी, मैं पहले से गोरी बहुत हो गई हूँ ना। हाँ बिटिया, ई तो बात है, पहले से गोराए गई है, लागत है हमार बिटिया दूधे से नहात ही अब लागत है, हमें तो ऐसन लागत है, नहीं तो पहले करिया भूत रही भूत, भटो और ओका करहियो पनियो फेल राम रे बिटिया का आगे तो। सही में सासू अम्मा इतना भूतान रही नंदरानी जी? हाँ सासू अम्मा, का है ना, का खेते खेते जाए जाए के, मन पहले जनते रही अपने सभे कितना गरीब रहन कि नाय, खेते खेते जाए जाए बूटी बीनत रही ना गन्नवा के, तो वही से नी संझा खाना वाना बनल रहा, तो का करे घाम साम लागल रहा, अब दूधे से नहाती तो गोरई है ना हमार नंदरानी जी। अरे नंदरानी जी, हमरे वरिया काहे घूम के देखे लागियो? ओ का है ना, तोहरे अम्मा बताइन ना कि हमार बिटिया यस यस कमा करा रही। आ छगड़ी कही थे, आ जैसे खेते ओते मइहाँ चली जात रही तो सियारे और भैंसिन के गोबर मइहाँ तुम्हें पता ही ना लागे कि भैंसी के गोबर हुए कि सियार के लेड़ी हुए। सियारवा के लेड़िया गोल गोल हत्ता हत्ता हुअत है ना, तो वो बीने लावत रही, वही से खाना बनावत रही हो। दादा पतोहियन कहिया बताए के हम गलती किहन, आज हमरे बिटियवन का देखो कैसे मार वो करे ही। भले से वो दिन रहा, दिन रहा गए, अब कौन जरूरी है कुल बात खोदे कहिया। अब हमार कहूँ बिटियवा रिसिया जाए, चली जाए, तब का करब? पतोहिया कहिया ऐसे भगावे परी भतार काटी कहिया। कस बैठी मार कानून करत ही। बिटिया हमार कही अम्मा हमार वही लायक ही कि ऐसन ऐसन बात बतावे लागी। भले से चाहे जैसन नहीं हमार बिटिया, आखिर घर कमा तो करते रही कि नाई। अच्छा मंथरा, इही बैठी रहबो अब कि बतिये चीत करबो? जा चाहवा ले आवा, अच्छा होइगा होए तो कि जेरी जाई वही। लइके कुछ आई ना खाली हाथ, ना उड़ी ना पूड़ी सूड़ी, बच्छिया के लिही ना आई के दौड़ी दौड़ी खाली हाथ आई। हाँ, नहीं तो आए कैसी परपंच गावे लागी ही। अभागा बहिनी, परे भवानी जाया, नहीं तो तोहरे सबके लगे आई भारू है, बुरा है, और ना आई तब बुरा है। करे तो मनई का करे, हाँ, नहीं तो आयन मारे लाला लाला के कि हमार नंदरानी जी आई हैं, पहले हाल चाल पूछी, पानी दाना बाद में ही है। अब का करे है, अब नंदरानी जी तो रहबे करी हैं, अब चावा धइ दिया ना चढ़ाए के, तो अब आपन खाबे पीबे करी हैं, आए है कैसे मार तीन तीन आन्ही बूढ़ा, देखो ई। हाँ, बतवा लिया दोनों जने, जियरा का हलिया भई, तलुक तहार जियरा हलिया नाय बुझाए भई रहा। नहीं तो कहिया पतोहिया खराब ही, बिटिया हमार नीक है। उन्हीं दिया लइका जरई हैं, उन्हीं आगे तोरे मार तहार उ करी हैं। हाँ, हाँ, जा, जा, भतार काटो, हमार बिटिया हमरे कामे आई, जानी कि नाय, जा ले चुप्पा चावा, ज्यादा बतकई ना करो। क्या मम्मी, ये सब मैं क्या देख रही हूँ, क्या सुन रही हूँ, बताओ ले हाल। हाँ, ये लोग क्या आपसे ऐसे ही लड़ती झगड़ती क्या हैं, ऐसे ही जुबान लड़ाती हैं? एक मेरी सास है, मैं अपनी सास के आगे कुछ बोलती भी नहीं हूँ, मम्मी जी, मम्मी जी आगे पीछे करती ही रहती हूँ, क्योंकि सास तो सास होती है ना, माँ बराबर होती है। क्या मम्मी, आप ही बताओ, मैंने आपसे कभी जबान लड़ाया, कभी ऊंची आवाज में बात की है? जिस हिसाब से ये लोग आपसे बात करती हैं मम्मी। अरे बिटिया, ये भतार काटी लोग के जानी का सीख सीख के आई ही अपने घरे दुआरे से, इनके महतरिया बापा के जानी का सिखाए, पढ़ाई के भेजी नहीं कि यह मियर का जाए अपने बूढ़ा से बतवायो, बोल्यो, यक्को बात इकतारा नाय देती कि यक्को बात इकतारा दिया, फट, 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 फट जबान कतन्नी घतन चली, आए, ऐसन जबान दी है ये सब है। तब के जानी का ये लोले लाल का बिटिया लोग सीख के आई भतार काटिन। अरे मम्मी, तो क्या आपको बोलने की क्या जरूरत है? एक उठाओ बैट या डंडा, उसी से पीटना चालू करो, हड्डी भर इनकी सम कर दो, कभी दोबारा जबान नहीं लड़ाएंगी। ये लोग तो फिर इसी लायक हैं। वो कहते हैं ना, बात अरे बिटिया, ई का कहत हो? इन्हें सबका छाँट देबे तो ये सबे हमें लागत है मिलके एक ठो जौन उ वखरिया भैंसिया ही चकीवा, आए, ये सबे तो हमें एक लोटा पानी भार कइ दिहे पानी। अबही तो चलो डरात ही थोड़ा बहुत, अब जवनिया में ही, काल का पानी दाना न दिहे तब केकरे भरोसे रहब बिटिया? तुहें तो राख न पाइब कि हाँ अपने लगे राख ली, और तोहरे घरे हम रह न पाइब कि तोहरे घरे रह जाबे कि नाय। तो यही से नी सोची था का है, थोड़े जिंदगी बचा है जौन अपन उसका गुस्सा से निकल जात है, हाँ, नहीं तो। बहिनी जान, टाइम से नी है कि चाय पानी कुल पूछत ही भतार काटिन, चाहे जतनी ओलत बोलत ही, पर टाइम टाइम से नी खाना पीना, हर चीजी का ख्याल रखत ही। बारे मइहाँ तेल वेल लगाई दिए, गोड़ हाथ मीज दिए, पिराए लागत है, बीमार पड़ जाइत है, दुनो दुनो जुट पड़त ही एकदम से नी। बस यहतने का ठीक ही और कुछ नाय। बस जबानी के तारा नाय दे पावत ही, उ करत ही, बाकी तो कुल चीज में तो ठीक ही, ऐसन बात नाय है। अच्छा, अच्छा, चलो कोई बात नहीं। तो भैंस कहाँ गई मम्मी? कौन भैंस बिटिया, केका भैंस कहत ही तू? अरे मम्मी, बड़ी भाभी कहाँ गई? अरे तुहू बिटिया ठिकाने से बोलो, नहीं तो जनता ही हो कि आजकल के जुग जमाना बदल गा है बिटिया। भौजाइन का कदर करबो तो भौजाई नंदन का कदर करिहैं, ठीक है बिटिया? हमार सबका जुग जमाना नाई रह गा है अब, अब समझे कोशिश करो कि नाई। अच्छा मॉम, आप बैठो, मैं वॉशरूम होके आती हूँ, ठीक है? वॉशरूम? ई कहाँ जाती हो बिटिया? अरे मम्मी, वो क्या कहते हैं, खेत को होना या पेशाब करने जा रही हूँ मम्मी, और क्या बोलूँ अब आपको मैं। अच्छा, अच्छा, हग्गे मूते जाती हो, यस बोलो बिटिया, साफ साफ शब्द मइहाँ। ओहो मम्मी, धीरे बोलो ना, ऐसे क्यों बोलते हो? या ऐसे बोला करो, टॉयलेट जा रही हूँ, या टॉयलेट या वॉशरूम, ये सब शब्द यूज करा करो मम्मी। आप भी ना बेइज्जती वाला काम कर देती हो। अच्छा, अच्छा, जा, जा बिटिया, होसुम, होसुम जाओ बिटिया। होसुम नहीं मॉम, वॉशरूम। अरे उहे, उहे बिटिया, जाओ, जाओ, तू जाओ। हाँ, नहीं तो अंग्रेज चला गए, अंग्रेजी छोड़ गए, वह हाल है। बिटिया हमार हियाँ गल्ली गल्ली का नाव है, लेड़ी बीनत रही छगड़ी बकड़ी का, यहर वहर नेटा पोछ पोछ लगाए रहत रही, भीबन चुअत रहा। 2-4 साल खरती शहर का चली गई, ओसुम बोसुम के जानी का का बोले लागी, कुछ कुछ तो हमें समझी में ना आवत है, हम हाँ, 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 हाँ कहते रह जाइत है। भाभी, ओ बड़ी भाभी, आओ, आओ नंदरानी, या हियाँ हन घरिया मइहाँ, भैंसियन के लगा। ये भाभी क्या कह रही है? वो तो खुद एक भैंस है, फिर भी भैंस के पास है। चलो देखो तो पहले। छी, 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 भाभी आप क्या कर रही हैं? ये गाय भैंस की टट्टी उठा रही हैं आप। छी, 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 छी। अरे नंदरानी जी, ई का कहत ही? ई गाय का टट्टी न हुए, गोबर हुए, गोबर। एका ले जावे अब खेते मइहाँ मुड़े पहिया उठाए के, ओकरे बाद मइहाँ इन्हें पाथा फिर झुराई, तब इही से खनवा बनता है। ये क्या बोल रही हो भाभी तुम? क्या नाम है, गाय की टट्टी को पहले पाथोगी, इससे खाना बनता है, सब इससे खाते हैं, ये गाय की टट्टी ही खाते हैं। भागो दादा नंदरानी जी, अब तुहें हम काव कही, तू जवन मेर के बात बोलत हियो, आयो है मेहमान बन के दादा, तो मेहमान बन के रहो। आई यही मेर के तू तो 2-4 साल खातिर शहर कहर का चली गई, अट्टी टट्टी करे लागी बहिनी दादा, गोबरन कहिया। आय बहिनी दादा, गोबर, गाय के गोबर चाहे भैंसी के गोबर कहिया, इतना पवित्र माना गा है कि पूजा पाठ मइहाँ पहले यही से नी घर द्वार लीपा उपा जात है, ओकरे बाद मइहाँ पूजा पाठ हुआ था का? भगवान से ज्यादा तू बढ़ कही अट्टी टट्टी करत ही जौन बहिनी, यस नाई बोला जात है बहिनी, ठीक है? इन्हीं के दुधवा पियत हियो, घिउ खाती हियो, का नाव है, मिठाई रसगुल्ला बनत है, खाती हियो, तब नाई अट्टी टट्टी करत ही। दादा रे दादा, तना घिनात हियो, का तू जानत नाई ही अट्टी टट्टी के बारे मइहाँ, जवन मेर का तू बहिनी बोलत हियो, यह मेर का नाई बोला जाता है नंदरानी जी। अभी तुमने तो उसे हाथ से छुआ है, ये नहीं देख रही हो कितना बास मार रहा है। छी, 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 मुझे तो बहुत उल्टी आ रही है। अभी आप तो जाओगी उसी हाथ से मेरे लिए शायद खाना भी बनाओगी, मैं कैसे खाऊंगी? ओ my God, छी, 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 हाय राम रे राम। बहिनी दादा हाथ छुएन नाय है नंदरानी जी, एका हथवा से काछ काछ के भरन है गोबरा। ठीक है, हथवा छुएन नाय, अब जाए हथवा से पाथा बिन है। ठीक है दादा, तू तो बड़ा छछंद पादे लागियो है। उ दिना भुलाए गए का? खेते खेते जाए जाए के इही गइया भैंसियन का गोबरा बिनर रही झूर झूर, आ सियरवन का लेड़िया बिनर रही का? सासू अम्मा हमें सबका बताई नहीं, हमरे सब भुलाए गए ना, हमरे सब ना भुलावे, तू ही भुलाए गई होबो। ओ नो, मम्मी ने तो मेरी बहुत ही बेइज्जती करा के रखी है। मॉम ने तो हद पार कर दी है, सबको मेरी चर्चा कर रखी हुई है। मैं बचपन में क्या करती थी, क्या नहीं करती थी। अब बस बहुत हुआ, अब मैं एक शब्द नहीं सुनना चाहती हूँ। पहले तो जाती हूँ मैं मॉम को बताती हूँ कि आप तो बोलते ही बोलते हो, आपकी बहुएं भी मेरे साथ ऐसे बदतमीजी से बात करती हैं। हाँ, मैं एक मिनट नहीं रुकूंगी अब। अरे नंदरानी जी, काहे रिसियाए गई हो? हे नंदरानी जी, सुनो, सुनो, बहिनी दादा, हम का वैसन कइ दिहन जौन मार बिचक गई आए? अब छोट भरे के रही, जवन जवन करा रही बताए दिहन। आज ज्यादा गोबर पानी कहिया छीपी करा रही तो हमरे रिस लागत, हमहू दुई बात बोल दिहन। अरे हम बड़ी बड़कवा हन, बोल दिहन, तब का भवा? हमरे आगे पिल्ला भरे के रही, आज छी छी करत ही। आए भागा बहिनी, अब्बे बूढ़ा हमें 10 गारी दिहे, नाकब हम बोल परेन, अब का बताई अब। अब इनहू तो गलतिया है, अपन गलतिया ना बतइहैं, बूढ़ो ना सुनिहैं ना जनिहैं, सिर्फ पतोहियन का गलतिया देखिहैं। अब का बताई, चली हाली से फट से गोबर फेंकी, अब पाथा वाथा कंडा बादी मइहाँ, और का नाम है, मामला सलटाई नहीं, चली जइहैं तो जिंदगी भर का हमही ऊपर दाग लाग जाई, दाग दादा। चली तो। हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, उम्मीद करती हूँ, आशा करती हूँ आप लोग बहुत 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 अच्छे होंगे। दोस्तों, तो मेरी वीडियो कैसी लगती है दोस्तों, कमेंट करके जरूर बताया करो। मेरे चैनल को ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो दोस्तों। और वीडियो को देखना और लाइक करना, मेरे चैनल को सब्सक्राइब करना ना भूला करो दोस्तों। ठीक है दोस्तों, थोड़ी सी वीडियो लेट हो जाती है दोस्तों, तो क्या करूँ दोस्तों, घर में काम ही इतना पड़ जाता है। फिर भी दोस्तों, अपनी छोटी बहन को माफ करना और वीडियो को ज्यादा से ज्यादा सपोर्ट करना दोस्तों, मेरे चैनल को सब्सक्राइब करना। मस्त रहना, स्वस्थ रहना, माता रानी से यही कृपा है। और मन्नत कार्टून कॉमेडी चैनल के साथ बने रहना दोस्तों। टाटा बाय बाय, फिर मिलते हैं दोस्तों अगली कहानी के साथ। चलूँ दोस्तों, जल्दी से मैं अपनी नंदरानी जी को रोकूं, वरना चली गई तो महाभारत हो जाएगा घर में।